कहा हो दखिनहा ललका, का हाल है? दखिनहा त भौगा नाहीं मिलत है, कान कहाँ रहत ही शायद। ठीक हाल है बड़की जिज्जी, का दखिनहा आवे, तोहरे एक ठो पतोह आई ही, तो वही नाते नाहीं आवत जात ही, और का। का कहूँ पतोहिया रोक ले का, मने जौन रहा उहे चली कि वैसे पतोहिया के रोके कुछ होइ जाई, मने ओकरे इतना हिम्मत बा कि रोक ली। मम्मी जी, जरा बताइए कि मैं कैसी लग रही हूँ? आय, कहाँ जात ही सज संवर के, कहाँ तैयार हुई के निकरी हो, कौनी जगह जात ही? मने तोहरे कुछ डेर वर बाटे देहिया में कि नाहीं, खाली सजे सपरे आवत है? मम्मी जी, अगर मैं कहीं जाया करूँ ना तो बीच में टांग मत लड़ाया करो, मुझे पसंद नहीं है, मुझे बहुत बुरा लगता है अगर आप बीच में बोलती हैं तो। कहीं भी जाओ तुरंत टप्पा टप्पा बोल देंगी, पता नहीं कहाँ से आके। हे महारानी, बहुरानी, के वैसे अपने सास से नाई बोलत। बोला दे, बोला दे, आवे दो झिनकुआ के, आवे दो उनके जो बड़ी आइन इंग्लिश छाटत हिन, ऐसे ही ना तो सार के बिटियन से बियाह नाई करे के चाही। और कई लिए आइन, अपने मन के जहाँ पावे आवे जाए, जहाँ मन कहे जौन करे, जौन मन कहे खाए पिए ओढ़े पहिने, इन्हीं के राज चलत है। सही कहू बड़की जिज्जी, नाई करे लायक रहत है। देखत हियो कैसे मेर टपा टपा जवाब दियत ही। ललका चाची, आपका हक नहीं है इसमें बीच में बोलने का, ठीक है? हमारा और मम्मी का मामला है, तो हम लोग देख लेंगे, बीच में तुम मत बोलो, ठीक है? आप जहाँ बैठी वहीं बैठी रहो। बीच में चली आती हैं बोलने, पता नहीं कहाँ से एक एक लोग। ये बड़की जिज्जी, भागो दादा के इज्जत उतरवाई आपन। और मम्मी जी, आप भी ना झिनकुआ झिनकुआ मत किया करें। साफ नाम नहीं ले पाती हैं, बार बार नाम लेती हैं क्यों? ऐसा नहीं कह पाती हैं झिनकू, जब झिनकू नाम है तो झिनकू कहा करो, क्यों झिनकुआ झिनकुआ बोली रहती हैं हमेशा? नाम लेने का भी तरीका नहीं है। हाय रे हमारी मैया, अरे दादा, क्या अपने आदमी के नाम लिया था, ये नहीं देखा कहाँ से आए हैं सीख के। अरे मोरी मैया हो, ए समीर आवे दियो, अब बताई था, अब कही तन तहार शिकायत, अब कही दी कि तू बहुत नीक है यो, अब आवे दियो। मम्मी जी, क्या आप पुराने जमाने का लेके चलती रहती हैं? आजकल के जमाने में सब लोग अपने पति का नाम लेती हैं, तो मैं भी ले रही हूँ। ए झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो, कहाँ है हो? जल्दी आओ तो, हियाँ आओ, अपने पतोहिया के ड्रामा देख लियो। का भय रे मटकी, का चिल्लात है? हम का चिल्लाइत है? इनका जो लइके आए हो बियाहवा कराई के, जो लइके आए हो गवनवा एन्हे, एन्हे तनी समझाई दियो तो, ये झिनकू झिनकू रटे ही, आ सुबेरे 12 बजे तक सोई के उठी, अब आही बहुत नखरा करे, सज धज के चली ही अपने मन के घूमे टहरे, मार्केट करे जात ही। आ का करबू जीजी, घर आ जाए है। अरे अभी नई नई ही, कुछ दिन में सीख लेई, सिखाओ ओका जौन ना आवत होए ओका, ओकर कौन गलती बाटे अबही। सही कह रहे हैं पापा जी, बहुत अच्छे हैं। मम्मी जी, आप ही सिर्फ खराब हैं बस, बाकी सब लोग बहुत अच्छे हैं। पापा जी बहुत अच्छे हैं। हाँ, सिर्फ आप ही पता नहीं कैसी निकल गई हैं, मोटी भैंस की तरह। का झगड़ा करे हो यार, हमें जाए दो अपने काम में, चुप रहो, बोलो ना कुछ। जाओ, जाओ, उछिंदी गाड़ू, तू ही चढ़ाया है सरा पे, तू ही चढ़ाया है मुड़वा पे, मुड़वा चढ़ाए के नाते अमेर होई गए हैं। अभी नई नई है, कुछ नाई जनती, तू ही सिखाए देवा है बड़े। जाए दो हमार जीजी, का करबू जब बड़े जने नाई बोलत हैं। अबे झिनकू आई हैं तो वनही से कहे, वनही चाहे जौन बोली हैं। इनका बहुत आवत है नजाकत। विश्वास नाई मनबू ललका, सुबेरे हम गोबर पाथी, हौदी पानी करी, बहारी माजी, चाय बनाई, तब ये सोई के उठत ही 12 बजे। केहू से कही तो नाई, उहे जानत ही बस, और कुछ नाई। हाँ, और खाना बनाई दे, दोहर लिहे, बैठे बैठे खाई लिहे, इनका कौनो काम नाई सूझत है। जौन करी तौन हम ही करिए, पतोह हुए, हाँ, नई जमाने की ही। मम्मी जी, जब मुझे आता नहीं है कुछ करने तो मैं नहीं कर पाती हूँ। जब कुछ दिन में सीख जाऊंगी उसके बाद मैं भी करने लगूंगी। हम जानी थे, जानी थे बड़की जीजी, का कहा एक बात है, तू ही तो कुल करत हो। जाओ देखो गौवा में केकर पतोह असिन, खाई लेथिन थरिया उसकाई देथिन, खाई लेथिन थरिया उसकाई देथिन। बनाई धरब खइहें आज, आज बनाई देबे न। का करबू हमार जिज्जी, दुल्हनो काव कहे, एनहु बनाए उनाए लिया के चाही खाना वाना, काव करही के रहत है ओकरे बाद। चाची जी, मैंने आपको मना किया है ना कि बीच में मत बोलिए आप, ये मेरा फैमिली मैटर है। सबसे पहिले उछिंदी गाड़ू तो ये मरी जाते तो बहुत नीक रहत। जौन है झिनकुआ के बपवा, इन्हें तो धई देब गटइया पे लतवा, खतम हुई जइहैं ये उछिंद गाड़ू। यार मम्मी जी तो आप बहुत करकची हैं यार, मुझे पता नहीं था, और करकच में एकदम डूबी हुई हैं आप। हमेशा करकच करती हैं, जहाँ भी आना जाना रहेगा बिना झगड़े किए नहीं आने जाने देती हैं। जाओ जाओ दादा जाओ, आज बनाई धरे रहब, आइउ खाई लिहू, जाओ जाओ, रोकी त नाई हन, बनाई धरे रहब, डारी आई के तब पता चली। ठीक है मम्मी जी, बाय बाय, मैं चलती हूँ अब। इजाजत मिल गई आपसे।